का हो निरहू भइया, सुनेन ह भौजी क फिर पैर भारी है। अरे, का बात करत हो काका, सही में हो निरहू काका? अरे अउर नाई तो का, निरहू भइया बुढ़ाई गए हैं, लेकिन गुलाटी मारब थोड़ी ना भूला हैं। चुप सारे, तोहन हमार मजाक बनावत हो, उड़ाए हो मजाक हमार कि गुलाटी मारब नाय भूला है, बुढ़ाई गए हैं, तोहन से बुढ़ा बाटी रे सारे, पागल सागल सारे। अरे काका रिसियाओ ना, कहे के मतलब ई है, तोहार एक पैर तो कबर में है और एक पैर का केला के छिलका पे, और तबो कूदा फानी किहे हो, बताओ। अरे जाए दा हो पगला भइया, लागत है अबकी निरहू भइया पूरा क्रिकेट टीम बनाई के मनिहैं। हाँ हाँ, बनाइब हम क्रिकेट टीम बनाइब, कुछ कइ लेबे तैं? अरे हम का करब हो निरहू भइया, जवन करे के रहा तवन तू तो कई चुका हो। हे सुखवा, ते सुन ले, आपन जबान कंट्रोल में रख और फालतू बकवास ना कर हमसे। अरे काका, काहे रिसियात हो? अरे आजकल तो कंपनी भी अपने मशीन पे 1 साल से ज्यादा गारंटी नाहीं लेत, और तोहार अइसन मशीन है कि the production पे प्रोडक्शन कराए जात हो। अरे देश के जनसंख्या पे कुछ ख्याल करो निरहू काका, अरे कुछ प्रोटेक्शन वोटेक्शन यूज किया करो। अरे पगलवा, हम तो कहित है डायरेक्ट तारइ कटवाइ लियो, न रही बाँस और न बाजी बाँसुरी। मतलब? अरे बेटवा, एकर कहे के मतलब है कि नसबंदी करवाइ लियो। अरे, एनहन सारन के दिमाग खराब होइ गया है। अरे, हमरे खानदान में अइसन केउ किहे बा कि हम करब? अरे काका, तोहरे खानदान में एक दर्जन बच्चो तो नाहीं केउ पैदा किन। अरे ठीक है, तू करो खानदान का नाम रोशन।